संझा भैंसियो से कहे रहेन कि हम जात हई आलू खोदे, गंजी खोदे, और खेत में पानी दाना लइके चली आयु। अकेले हम खेते में मरत रहेन इतनी जून तक, एक बूंद पानी लइके ना आई हैं। काव बतौबे करी, ए ललकी दखिनहिया मिल के मारे हई हमरे मोटकी के एकदम बिगाड़ के धई दिहे हई दूनो मिली। कौनो काम काज त रहत ना है, बैठ के कहूँ इकट्ठा भए होइहैं, चलाए होइहैं पंचायती आपन। कहाँ गए रे मोटकी? अरे तो अब्बा जो हम आई गए ना, तो तोरे मुँह में ठूस देब लाठी वही लागे, जान लिहा। जौन हमेशा परपरान रहत है, मोटकी मोटकी कहत रहत है। पतर सुटकाऊ, सुटकाऊ, मिर्चाऊ, तिबियाऊ, अपने गाड़ी तो मांस नाई चढ़ी। हम तंची देही से ठीक ठाक है तो हमका मोटकी मोटकी कहत निभौर काटू ये। मिर्गियाऊ बड़े गुण का है। हाँ? ई बतावा मोटका ना, भिन्नहिए से हम गए हैं, अनमुनहा रहा है, मुँह नाई दिखाई पड़त रहा है। हम कहेन, "लावा आलू गंजी खोद ले चली ना, बरसा बूनी होत बाटे, कुल सरिके वही माटी होई जाए।" और एक बून न चाह न पानी लेके तू वहीं तक दिखाए नाई पड़ू। काहे का दिखाए पड़ी? हाँ? काहे दिखाए पड़ी दहिजरू के पूत? ना दिखाए पड़ब। जवन करे खो तवन तू का कैला। हम जब खेते बारी जाइत है, तो तू केतना पानी दाना लेके आवत है? केतना लेके आवत है घर पे? बतावा हमका ही लागे। उन्हें तो जाए के घरे घरे पंचायत करात हैं। जुट बटोर के उनके खिया चाह पिए, उनके खिया पानी पी हैं, उनके खिया समोसा चाट खाई हैं। घरे बैठ के जइहें मेहरारू ताके सबके। तो जुन हमका पानी लेके नाई गए रहे कब्बो। तू का डराई तो ना बताई देती, तहर डर ना ढाई बा हमका। और जो हमका मोटकी मोटकी कहबा ना, तो तहर मुँह जैसे ऊपरी पाथ जात ना, वैसे पकड़ के पाथ लिया बब्बे। और हियाँ तो देखे ताके वाला बा ना। हाँ? आज 15 दिन से गोबर परा सारी में गन्हात बा, ओका तो पाथिन नाय पावत हऊ, और चली हऊ मोटकना हमार मुँह पथबू तू, आय? हम नाय पाथी तब क्या पाथत है? तहर माई दादा आए के पाथत है कि तहर तू पाथत है? क्या पाथत है तहर? गाँव देश के टोला के मनैया के पाथत है तहर ऊपरी कंडा? एक तिरिन न टारब हम, यहाँ से बाहर न करब। जा, जौन मन कहे तौन कैला, कुछ न करब। करत करत एके घर में नौकरानी की दशा होई ग बा। तौन माई पूत मिल के कब्बो जिंदगी में नाई कहे कि हाँ, मोटकी बहुत काम करत है। अब एक तिरिन न टारब, एक टहल न करब, जा, जौन करे को कैले जा हमार सब जने मिल के। और देखा ला बहिनी, इनके सब के सैती माजी बनाई खवाई बहरे भीतर पूरा टहल हम करी, गोरू बछरू खेत बाड़ी कुल चीज। अब इनके गुण देखा है, वहाँ से रुआब झारे हमरे ऊपर। मालूम पड़त बा कुल आलू गंजी हमहीं खाई लेई, हमहीं जाती गहाए खोदे। आवाज होता है ना, खोदा खादा, जाके मोल खरीद के लेके आवा, खा, खवावा। का ले ला देख बा, घरे में रहे तो बनाओ और ना रहे तो ना बनाओ, नून रोटी खात जाया। हाँ? ए तो मोटकाऊ लागत बा, आज हमार डंडा उठ जाए तोहरे ऊपर। अब्बे पूरी देह में गहिया गहिया तोहरे उछरे का, जान ले, जान ले तू। और जहाँ जहाँ मारब देखावा लायक केहू ना रहबू तू। हाँ बहिनी, कहूँ आज दारू गांजा तो नाई पी के आए बा दहिजरा का पूत। एका आज तक हमरे सामने से बोले के हिम्मत नाई पड़ी। आज इतना कैसे बोलत बाटे? पता लगाई तो का माजरा बा। दूर हट, दूर हट हमसे, मोटकी हमरे लगे ना आवते। दूर खड़ी रह के बात करा हमसे। पहिले तो ई बतावा, इतनी जून तक तू रहा कहाँ? गंजी कहाँ से लेके आया है एक झउआ? ई अपने खेते में का गंजी तो नाय लागत बा, ई तो धोई पोछी चिक्कन लागत बा। और जौन ताजी ताजी खोदी गंदी रहत है, वहाँ तो माटी वाटी चोपड़ी रहत है। और ऊपर से दइयो बुनियात बाटे, एक तो हमार माटी वाटी कुछ लागे नाय ना। कहाँ रहा तो सही सही आज हमसे बताए दा, और ना बताया तो तहार जौन दुर्गत करब आज कि तू ही जनबा। हाँ? आज तहार जौन हाल हम कई डारब ना कि पूरे गांव जवार ना केहू मर्द के हालत भय ना होए, बताई देत हई हम। यो मोरे राम रे राम, बड़की जिज्जी तो लागत बा पगलाई गई फुरे फुर। देखत हऊ बड़की जिज्जी, कैसे करती हई राम ये बड़े जने के साथे। आज लागत बा बौराए बौराए गई का कि भांग मांग खाई लिहे हई। चुप रहो रे, चुप रहो, पहले देख मजा ले। का करी भैया, हरे अंदरवा से तो हमरे बहुते डर लागत बा, हमार तो चुरकी सोटा होइ गया बाटे। मुला बहरवा से मोटकी का हम एहसास नाय होइ दिया था कि हम डेरान हई वसे। हम काहे डेराई? मुला सही बताई दी तोहरे सबसे, केहू से बतावत न जाया। हम अपने मोटकी के बहुत डेराई थे, काहे से उ बहुत खतरनाक मेहरारू बा। अगर भैया हम ऐसे तरीका से बात न करी और जान जाए कि हमका डरात हैं, तो फिर और डरवाए ले जाए ई हमका। अरे तो आज हमका पीट डारी, पीट। का कहा था वो मोटका ना? आय? हम आलू और गंजी खोदा नाई गए रहन हैं, तब कहाँ गए रहन हैं? कहाँ गए रहन मोटका सुबेरे सुबेरे हम उठ के? अरे बैठे बैठे सब जनी दूरबीन लगाए रहा थू, आय? पूरे भूमंडल के भ्रमण करा थू, मोटकनो गदहिया। ज्यादा बनबू तो मार मार सधवाई देब तुमका हम। बहुत तो हमसे तुरुर तुरुर हमेशा लगाए रहत हो। हट यहाँ से, भाग। अरे बहिनी, आज लागत बा फुरे फुर कुछ गड़बड़ होई ग बाटे। बहिनी चुप होई जाई, इहे एक्के काम बाटे। चुप होई जाब तो कुल माजरा बना रहे, नाहीं तो बहुत गड़बड़ होई जाई आज लागत बा। ए नाही हो स्वामी जी, तू तो कुल बतिये हमार गलत समझ लेत है। नाही हो कद्दू के बप्पा, हमार कहे के मतलब ई रहा है कि जब तू चहिया पनिया नाय पाया है तो खेतवा में मतलब अलुया अलुया खोदत रहा कि तू कहूँ गा रहा है पानी चाह करे? ई हम पूछत हई तहार भला भनई के। हाँ, चले में तो तू आग बबूला होई जात है, पता नाहीं कैसे गुस्सा में पगलाई जात है। और तने हमका तू कहे लागत है। दूर हो जा मोटकी, दूर हो जा, हमसे दूरे खड़ी रहो, पास आवे के जरूरत नाहीं ना। बहुत मोहात हू हमका तो, आय, इतना मोह धधान रहत है, तब एक खेत में ना देखाए पड़ू है इतनी जून तक। ना खाब बना होए ना पानी, दुपहरिया होई गे। बैठे कहूँ गप्पा सड़का करत रही होबू तोहरे सब ही। बहिनी, आज तो लागत बा कि कुछ बहुत गड़बड़ होई ग बाटे। अब लागत बा हमका अपन ब्रह्मास्त्र निकालहिन का परे। अब वही के इस्तेमाल करे के परे भैया, जौन पूरे देश के मेहरारून करत ही ब्रह्मास्त्र आपन इस्तेमाल। मामला ठिकाए, मामला बहुत गड़बड़ाई ग बा। भाई देखाओ, तुरंत हाथ गोड़ जोड़े लगी हमरे, गड़ाम से गोड़े पे गिरी है, गड़ाम से। ई हमरे मोटकी का होई गे, देखे के परे। हाँ, हाँ, ई का होई गे? का होई गे हमरे मोटकी का? का भे मोटकी? रोए लागू हमार मोटकी, हमारा बाबू सोना, हाँ? इतनी छोट छोट बात ताई रोई जात है भला? अंतिन हऊ खेते से आवत है, गुस्सा लाग रही तो ना एक बूंद चाह मिला ना पानी, मूड़ वैसे झनकत रहा है, बोल देहन चार बात। का करे रोए लागू है? पापा, तू हमें कंचो भर प्यार नाहीं करत्या। हमार आज बिना कवई से गोड़वा मुड़वा बहुत फाटत बाटे। हमार सुबहिये से मूड़ी नाहीं उठाए है, खटिया पर से हिल नाहीं पावत है। तू एको बार नाहीं पूछा कि हम जियत हई, मरत हई, खाए पिए हई कि नाहीं खाए पिए हई। बस अउते ले मा, जौने पाया तौने बक्के लाग्या हमका। तू खाली हुए चूल्हा सहित के ओकरे बाद चला गया है। कैसा कैसा काख पाद के हम पूरा घर दुआर कुल बहारन झारन। पूरा बर्तन वैसे परा बाटे नले पे, माजे बिना के माजे। अपना तो बहरे जाए के चाय नाश्ता कई लेते। हम सुबेरे से वैसे मुंह बांधे परी है। अरे हमारे डार्लिंग, अरे हमारे जान, अरे हमारे बाबू सोना, तू अबहीं तक वैसे मुँह बाए परी हऊ, तू कुछ खायू पीयू नाय? हमका तो मालूमे नाय रहा, हमारे बाबू सोना कुछ खाए पी नाय, आज बीमार होई गए हैं। हम का खाई कद्दू के बप्पा, जब बकरा हमार जब तबीयत खराब होते तब उठ नाय पाइत खटिया पर से। हम सोचन अब उबा तब बर्तन उर्तन माज के कुछ बनाई लेबा तो खाए वाए लेबे दोनों जने बैठ के। लेकिन अब हम जात ही फिर वल्ली जाबे, रहे दा, हम कुछ ना खा पियबे आज। अरे सही रे मोटकी, तोहार तो टेम्परेचरवा बहुत भागत बाटे। अरे लागत बा 190 डिग्री बुखार होई गे का तोरे? हाँ कद्दू के बप्पा, हमहू के लागत बा बहुत तेज, हमार कपड़वा उपरवा फाटत बाटे, जैसे अदहन दिखत बा पूरी देहिया। नहीं हमारे बाबू सोना, तू अब कुछ न करा, अब हम आई गए हई ना, हमरे होते तू का फिकर करे के कौनो जरूरत नाई ना। अब देखा हम फट से बर्तन माज के छट से अदहन उदहन धई के बारी देई त चूल्हा लक्क से होई जात है दाल भात रोटी सब्जी। तू परेशान ना हो बाबू। अरे ददाई रे ददाई, हमरे रहते हमार रानी रोई दिही है। अब ना रोऊ, अब एक्को बूंद गिराऊ ना अपने आँखी से। हर जय बूंद गिरत है, तय दाँव हमार करेजवा फाट जात है, का जान ला हमार बाबू सोना। कद्दू के बप्पा, तू हमरे बारे में तंचा चिंता फिकर नाई करते। दुनिया के मर्द हैं, अगर मेहरारू के छींक आ जाए, तो तुरंत अपने बेहोश होइ जइहैं। लेकिन तोरे तंचा चिंता फिकर नाई रहत हमरे बारे में। हाँ? दुनिया के मर्द चौका बर्तन खाना पीना कुल कई के धई दइहैं, ऊपर से मेहरारू कपड़ा लत्ता धोए के धई दइहैं, नहवाऊ धोवाई दइहैं लड़िकनो बच्चन का मेहरारू का। आ तू तंचो हमरे बारे में ना सोचा कि हम कैसे कैसे इतनी टहल करी थे। नहीं, न रो हमार बाबू, न रो हमार जियरा, न रो करेजवा, हमरे रहत तू रोई दिहू है। ना, ना, बिल्कुल ना। चला अब देखा हम कुल टहल कई डारी थे फटाफट। चला तू वली जा, तू का चद्दर उद्दर ओढ़ाई देई बकायदे। का करी भैया, जानत हई मोटकी हमारे नौटंकी करती बाटे, लेकिन अब ओकरे आगे कुछ हम कहू ना सकित। अब कुछ बोली तो बहुत बवाल होइ जाए, यही लिए जौन कहे तौन हाँ हाँ कुल हामी भरे जात हई। लेकिन तोहरे सब ऐसे न किया, तोहरे सब हाँ हाँ हामी भर दिया, लेकिन भैया सैते माजे बनावे खवावे न जाया। नाय हमरे मेहरारू की नाय, सबकई मेहरारू जान ला नाटक करे रही है रोज। अब हम एक दिन कई दे रहे जिंदगी में, बस तब से ही मन पर का पाई गए। तो तोहरे सब अगर एक दिन कई देबा, तो तोहरे सबका मेहरारू ऐसे मन पर का पाई जाए, रोज नौटंकी पसारे रहे ना। हमारे बाबू सोना, तू बिल्कुल ना परेशान हुआ। ठीक बा कद्दू के पप्पा, जा जल्दी से बनाए उनाए के धरा, हमरे बहुत जोर से भूख लागल बा। ठीक बा, हम जात हई फटाक से बनाए डारी थे, तब तक तू चला वाला ओढ़ बीड़ के। देखत गऊ बहिनी भैया, भगवान ना मेहरारू के सबसे बड़ी ताकत, सबसे बड़ा अस्त्र शस्त्र ये देहे हैं कि दुई बूंद गिराई दे बस। जब कौनो बात ऐसन आई जाए ना असमंजस वाली, तो फट से दुई बूंद गिराई दे आँखी से। अटे सारा काम फटाफट, देखा चौका बर्तन खाना कपड़ा लत्ता कुल अब्बे फटाफट होइ जाए। अब हम कुल काम करे से फुर्सत पाई गए। जन हम का करबे, अब्बे बने बने चला जइहे, खाई लेबे, ओकरे बाद दखिनाही ललकी कुल का बलाई के बैठ के करब, आओ बहिन चुगली करी।